अरे अम्मा, जब से तू बैठी है तब से गड़िया ना चलत बा, गड़िया पुर पुर करत बा। कैसे कहत यहाँ गड़िया ना चलत बाटे, गड़िया पुर पुर करत बा। हम तो यहीं बैठी है, हमका तो कोनो पुर पुर ना सुनात बा, तोका बहुत पुर पुर सुनात बा। अच्छा रुका, अभी हमार फोन आवत बा, ज्यादा ना बोला ना, गड़िया पुर पुर के साथ तू और हम दोनों पुर पुर कह के भगवान के पास पहुंच जाब। रुका, पहले बतियाई ले। हेलो, हाँ, अरे अम्मा के लेके जाती अस्पताल, ये दिन ब दिन मोटा चली जाती हैं, ई मारे इनका अस्पताल लेके जात है, डेली बैठे बैठे खाए जाइए तो का होए बतावा। ऊपर से कहती हैं कि हमार गोड़ पिरात बा, मूड़ पिरात बा, हाथ पिरात बा। अब दिन भर खइहैं, ठंडी के मौसम आए बा, साग चावल खाए जाती हैं बतावा, कबो सरपैता खाती हैं, कहीं साग खाती हैं तो कहीं कुछ खाती हैं। अब ठंडी के मौसम में खइहैं, दहिया में तो लगबे करे, बतावा लागे ना। तू हमार बुराई करती है, हाँ? हैं? तू सबसे हमार बुराई करती है कि हम मोटाई जात है, तू ही खियौते हो। बताओ, अपने आप हम बनाई थे ठंडी, हम चूल्हा पे हम खाना बनाई थे, साग भात खाई थे, और तू खुद खात हू, तू हमसे ज्यादा खात हू, तोरे दहिया ना लागत बा। सबसे कहते कि हम मोटाई जात, तब तो अस्पताल लेके जाती है, हाँ? अरे रुक, तू तोहरे चक्कर में अब कहीं लड़ाई भिड़ाई देवे तो चली जाबू, सही हो जाबू, गोड़ हाथ टूट जाए। और बुढ़ापी बेला में हाथ गोड़ तार जुड़बो न करे, का जान लिहू। फिर तो चुप मार के लड़ा जिन, चल अस्पताल चला आराम से, वरना फिर चल चली, न तो तोका दिखाई देई। बतावा, का भय बाटे? जल्दी जल्दी, इतनी ठंडी में तोरे सब आए हा, बतावा, जल्दी बतावा का भय? का बताई डॉक्टर साहब, हमार अम्मी ठंडिया में इतना साग भात खात ही ना कि खा खा मोटाई गई और चल पौती ना, और कहत ही हैं कि माँ गोड़ पिरात बा, हाथ पिरात बा, मूड़ पिरात बा। बताओ, खा खा मोटाई नहीं है, पेटवा ओटवा इतना निकला बाटे, जब मोटाई जाबू तो कहाँ चल फिर पबो? कहत ही हैं कि नहीं, हमें ठंडी लाग गई बा, तो हमका चला दिखाई देई। अबे डॉक्टर बताए दी तोरे मोटापा का राज बा। चला हम तोहका घरे बताई, तू बहुत हमार जौन चुगली करे जुटी यहाँ ना, चला तोहार घरे बताई, ता थोबड़वा देब तोड़। बतावा कौन ओरी खाई थे, खेते में हम करी, गन्ना छीले सुबह सुबह हम जाई, पियरक पाती हम नोच के लाई, गोरू जियाए है, गोरू कोयरवा हम डाली, और के डालत, तू करत हू? और कहा दिया खा खा मोटान है, अगर मोटान होई तो हम कैसे चलित फिरित? जौन खा खा सिटिक के आजकल तू रील बनावत या ना, रील के चक्कर में जौन अपन फिगर बनाए आ ना, चला घरे बताई तोहार। अरे डॉक्टर साहब, एक बतिया ना माना, हमार बात सुना, हमका लागत बा ठंडी बहुत तेज, पता न काहे का। अरे ठंडी ना लागे, स्वेटर पहिने ना हो ठंडी के मौसम में, और कहा कि ठंडी लागत बाटे। और हाँ, झगड़ा ना करत जाए, ई तरह से घर ना हो। हेलो? हाँ। अरे चुन्नू क मम्मी, आवत है, रुका, दो ठी पेशेंट आए हैं, उनका पहले देख तो लेई।